अगले महीना मा हमार पेपर है, बहुत मेहनत कइके पढ़ब तब्बे पेपर दे पाइब हम। लाओ, पढ़े से पहिले एक दाईं रामायण पढ़ि लेई। मंगल भवन अमंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। अरे का बताई बहिनी, यतना ठंडी परत है, कोहिरा हुअत है, घाम नाई हुअत है 3-4 दिन से, लेकिन हमार बिटिया सबेरे में उठ के, नहाए धोई के, और भगवान के नाव लइके और पढ़े लिखे देखो बैठ जात है। ए सुनीता बिटिया, तहार भौजी चाय वाय बनाई कि नाई अबहीं? उ का अम्मा, बर्तनवा तोहरे अगवे धरा बाय, आज तो अबहीं मजनो धोना नाई भय बाय। का जनी भौजी का तबीयत खराब है, पता नहीं काहे अबहीं सोए के नाई उठी। वनका तबीयत नाई खराब है। ए अम्मा, बर्तनवा काहे पटकत फोरती हो? रहे दियो, अब्बे हमही माज लेब। हे भगवान, बर्तनवा के पटकत है? आह, अरे दादा, बर्तनवा के भड़भड़ावत है? शांति देवी पटकत है बर्तन। अहि रे मोरी मैया, आज थोड़े देर होई गए उठे का, ई चांडालिन बुढ़िया बर्तनवे फोरी डारती बाय पटक पटक। हे अम्मा, काहे सबेरे सबेरे आपन मूड खराब करती हो? अब्बे तुहे हम चाय बनाई के दीत है, चलो दुआरे कौरा बारी के बैठ के तापो। ए बिटिया, तू यहू सही तो माजो, बर्तन माजो, बियाह कइ दी जाओ, अपने घरहू करो, तो चुपाई मार के बैठ के पढ़ो। अहे छोटका दुलहिन, यतना जूनी होई गे तहार आँखी नाई खुला, सबके घरे जाई के देखो ई सईत माज के चूल्हा बरी गए, और हमरे घरे वहीं सौते परा है। ए सासू अम्मा, रतिया महिया बहुत जोर मूड़ पिरात रहा, बहुत राती तक हमरे उहई नाई लागी है। जब उहई लागी गए तो सबेरवा हमार आँखी नाई खुला, पता नाई चला कब सबेर होई गए। जाओ कौरा बारी के बैठ के तापो, अब झटपट चाय बनाई के लइके आइत है सासू अम्मा। हे दुलहिन, तोहरे सबके तिरिया चरित्तर हमें पता है। कामे क जून पहिरे ना, तोहरे सबके मूड़ पिराए लागी, दियह पिराए लागी, तोहरे सबका 14 मेर के बेरहमिये घेरी लियत है। अरे हमहू यह घर के पतोह रहेन, जब तक चौका बर्तन खाना पीना कुल कर धरे नाई लियत रहेन, तब तक हम ओल्लत बैठत नाई रहेन। ए सासू अम्मा, रतिया महिया बर्तनवा माज के धरे रहेन, खाली बस खंघरही के रहा। हम तहार सास होई कि तू हमार सास हो? दादा रे दादा, हम चराई दिल्ली और हम्मे चरावे दुई ठो गाँव के बिल्ली। तोहरे दोनों जनी के बाप के राज नाई है कि तोहरे दोनों जनी अपने अपने मन के करबो। अहिया शांति देवी के राज है। ए अम्मा, चुप रहो, बर्तन वर्तन इकट्ठा करत ही, अबे माजी धोई के चाय बनाई के तुहे जल्दी से दिए हैं। ठंडी होत है, चलो कौरा बारे हैं, चलो तापो। आई गयो, मेहरी के गुलाम, मेहरी के चमचई करे। अरे नाही अम्मा, हम चमचई नाही करी थई। अरे हम तो ऐसे कही थई कि ठंडी महीना है, चलो कौरा बारे हैं, तापि लो, जड़ाई गए होबू, हाथ गोड़ ठरी गए होए। अगर तुहे इतना चिंता होत अपने महतारी के ना, तो जौन मेहरी तोहर 7 बजे भर सोवत ही ना, सबेरे में जगाए देहे होते हो, तो चाय पानी बनाई के लइके आए होती। चलित ही दुआरे कौरा तापित ही, 5 मिनट महिया चाय नाश्ता लइके आओ। बस बस सासू अम्मा, झटपट बनाई के तुरंते लइके आइत है। बूढ़ा कब्बो न सुधरिहैं। अब बूढ़ा के यह सहूर पहिर यह घर मा अब हम न रहब, अब हम घर दुआर छोड़ के जात हैं। अरे हमार धर्म पत्नी, कहाँ जाती हो घर दुआर छोड़ के? तू घर दुआर छोड़ के चली जाबू, तोहरे बिना 1 मिनट नहीं रह पाइब हम। अच्छा, जब तहार माई संझा सबेरे हमार नैहर सासुर गरियावत ही, सरापत ही, तब एक शब्द नाई तू बोली पउते हो। अब कहत हो कि तोहरे बिना हम रह नाई पाइब। अब लइ लियो आपन महतारी, रहो, अब जात ही तोहरे घर से हम कब्बो नाई लौटि के आइब। इतना दिन होई गए तुहे आवत जात, जानत हो यार, महतारी का हमरे कैसे स्वभाव है। महतारी के आगे केहू के नाई चलत, हमरो सब नाई बोली पाइत। ना जाओ हमें छोड़ी के, तोहरे बिना एको मिनट नाई रह पाइब हम, मरी जाब यार, ना जाओ छोड़ी के। 5 साल होई गए यह घर मा आवत जात, और तहार महतारी हमें ताना मारत ही, दलिद्दरे घर के हो, एक पैसा दान दहेज लइके नाई आयु, और दूसरा ताना मरिहैं कि काव तहार बाप महतारी सिखाई के पठए है, और फिर ताना मरिहैं कि तू बाझ हयू, तोरे लड़िके पड़िके नाई है, बझनियो, बझनियो के मुँह नाई देखे के चाही। तहार महतारी 5 साल से ताने बोली मार मार के कूच कूच के यह घर मा राखत ही, लेकिन अब बहुत बर्दाश्त किहन, अब नाई बर्दाश्त करब। अब तहार घर दुआर छोड़ के जात हई, ले लियो आपन महतारी और रहो। यम्हा हमार कौन गलती रास्ता से, हमार रास्ता छोड़ो, हमें जाए दियो अब। बड़का, चहिया मिले कि ना मिले? अबहीं तोहरे दूनो जनी के चौका बर्तन नाई भय। अरे दादा रे दादा, बूढ़ा तो हमें जिए नहीं देहैं। लाइत है ई बूढ़ा चहिया। हमरे महतारी के तरह अपने पतोहन के ऊपर शासन करत ही। 5 साल होइ गए हमरे मेहरारू का आवत, लेकिन इनके शासन ही हइये है, कम नाई किही। और लागत है कि ये कब्बो समझबो नाई करिहैं, इनके शासन चलबे करे। आखिर में यहू तो केहू के बिटिये हुए, जैसे आपन बिटिया। मान लीन ललका नाई अपने नैहरे दान दहेज पाए हैं, लेकिन हमार बाप तो दुनिया भर दान दहेज देहे बा, कौनो चीज के कमी नाई है, पूरा घर भरा है। अब जात है अपने नैहरे हम, रहें शांति देवी शांति निवास में हियाँ। ए हमार करेजा, ना जाओ हमें छोड़ि के, तोहरे बिना हम नाई रह पइबे। जब देखो तब बूढ़ा नैहर सासुर ताना मारत ही, ई नाई, ऊ नाई, ऊ नाई, कौनो न कौनो कमिया में हेर हेर हरदम गरियइबे सरापब करत ही। तोहरे मुँह देखि के आज 10 साल से यह घर मा हएन, लेकिन अब हद से ज्यादा होइ गए, पानी सर से ऊपर होइ गए है। अब 1 मिनट न यह घर मा रुकब, हम छोड़ि के अभी घर जात है। ए हमार मलकिन, यस ना कहो, ना जाओ हमें छोड़ि के, तोहरे बिना 1 मिनट नाहीं रह पाइब हम, जीते जी मरि जाब हम। जवन तू हमसे कहत हो, जाई के उहे अपने माई से कहो। ई जब वह हमरे सबका बोलत गरियावत ही, त खड़ा होई के चुपाई मारि के देखत हो, तहार मुँह सी उठत है, बाघी होई जात है। ना रहब यह घर मा हम, अब जात ही, रहा अपने महतारी के लगे अब। का करी मलकिन, माई हमार महतारी हुए, जौन कुछ बोलत ही चुपाई मार के सहि लेइत है, महतारी के अदब करीत है, वही का वह ज्यादा नाजायज फायदा उठावत ही। बेटवा होई का कह सकित है, बताओ ई। ले लियो थरिया, और जाओ बैठ के माई के अपने आरती उतारो, और हमरे रास्ते से हटाओ, अब हमें जाए दियो। अरे ए मोटकी पतोहिया, चहवा बना कि नाही? लाइत है बूढ़ा चहिया, बनि गए है। हटो, छोड़ो हमार हथवा, जाए दो हमें चहिया लइके बूढ़ा कहिया। नहीं बूढ़ा अब्बे फिर गरियइहैं सरपिहैं नैहर सासुर तक। चलो बढ़िया भय, माई हमार गोहराई लिही, डर के मारा चली गए मोटकी चहिया लइके, नहीं तो आज अब्बे हमार मेहररुआ चली जात। का करी हम, कैसे अपने महतारी कहिया समझाई कि अम्मा हो, आखिर महिया वहू तो केहू के बिटिया हुए, पतुआ समझो, काहे नौकरानी समझे हयू। लेकिन का करी, बोल नाई पाई महतारी सामने, हमार महतारी हमहू कहिया हौहा के धई लियत है। लक्ष्मी बहनी, ए लक्ष्मी बहनी। का हुए भैया? तहार भौजी नाई देखात ही बच्ची? भौजी गई ही भुलावन काका किहाँ। कहे रहेन कहूँ जायु न दुपहरे। गए रहेन तो आयु तो गएन। पंडित जी फोन कइ के बलाए है, हमरे बहिनिया खातिर कहूँ रिश्ता देखे रहे, तो जाई देखि आई, केस घर दुआर बाय, केस लड़िका बाय, बातचीत कइ आई। ए जी, अच्छे से घर दुआर देख लिहो, पूरे परिवार कहिया जांच परख लिहो, बिहान कहिया पछताए के ना होए, हड़बड़ाई के जल्दी महिया तय तमाम कइ लियो। यस कौनो बात ही नहीं है, चिंता ना करो मलकिन, जाइत ही घर दुआर अच्छे से देख के बातचीत कइ के तब्बे रिश्ता पक्का करब। ए जी, रिश्ता देखे जात हो? ननद रानी हमरे शरमाई गई। ए भौजी, हम जात हई बर्तन माजे। देखियो जी, केतना अदब करत ही हमारे ननद रानी हमार तहार। यही के मारा तो अपने बहिन के रिश्ता इतना बढ़िया हेरित हई, जांचित परखित हई कि बाप महतारी के लाड प्यार दुलार नाई पाए बाय, भाइन भौजाई के सहारा रहा, बिहान का अपने ससुरारी जाए तो वहू ओकर घर परिवार अच्छे से सब कुछ मिले। ए जी, ऐसे ना कहो, भले नाई उनके महतारी बाप रहा, भौजाइन रहन, हमरे सब भाई रहो, लेकिन उनके महतारी से कम दुलार नाई किहन लाड प्यार अपने ननद रानी के। हाँ मलकिन, सही कहती हउ, अपने बहिन के प्यार महिया महतारी बाप से उनके कम नाई किहे हैं हम। ए मलकिन, अच्छा ठीक है, अब हम चलत हई। कहूँ अच्छे से रिश्ता मिली जात हमरे ननद रानी के, अच्छे से बियाह गौन कइ देतेन, अबकी सलिया छुट्टी पाई जातेन। दुई ठो लड़की हमरो रहे, वनहु सबका बियाह गौन करे के परे, फिर उनके बारे में हियाँ सोचित। भौजी, ए भौजी, आइत है भौजी। ए बड़को, ए मझिलको, जा कुछ चाय पानी बनाई के लेके आओ ई। नाही बहन जी, जौन काम करे आए हन तौन काम पहिले करी, रिश्ता तय करे आए हन पहिले रिश्ता पक्का करी, चाय पानी बाद में पियब। नाही, पहिले हम पंडित जी से बातचीत कइ ली, निर्धक्क होइ जाई, तब रिश्ता तय करी। पंडित जी बताओ ई, लड़की केस है, लड़की के चाल चलन केस है, लड़की पढ़े लिखे है और लड़की का भाई भौजाई केस है? ए नाही बहन जी, चिंता न करो, निधड़क रहो। शादी भी बढ़िया है, लड़की भी बढ़िया है, चाल चलन, स्वभाव, गुण ढंग, पढ़ी लिखी, सब कुछ सही है। आज से नाई हम तोहरे घर में बियाह कराइत हई, तोहरे सात पुश्त से बियाह हम करवाइत हई। तोहरे सास के बियाह करवाएन, तोहार बियाह करवाएन, तोहरे यह बड़की पतोह के बियाह करवाएन, मझिलकी पतोह करवाएन और छोटकी पतोह का रिश्ता लइके आए ही। रिश्ता में कौनो कमी नाई है, रिश्ता एक नंबर के है। जेकर जेकर बियाह हम करवाए देहे हैं, तेकर तेकर आज तक हम एक वरहन नाई पाए ही। मझिलके बेटवा क हमरे बियाह लइके आए रहो करावे खरती, त केतना बहाई मारत रहे, 50,000 तिलक दियब, सीकड़ दियब, अंगूठी दियब, घड़ी दियब, गाड़ी दियब, इरीज दियब, फ्रिज दियब, ऊलर दियब, कूलर दियब, धोकाव दियब, धोकाव दियब, फलाने धमाके, दुनिया भर के सामान गिनावत रहे। अब बियाह कई होई गए जब एक फूटी कौड़ी नाई दिहिन, खाली बस उहे गिन के पाँच मूठा अच्छत दिहिन। अरे यह तक बिटियावा विदा कइ दिहिन, चार ठो ढूढ़ू बतासा खाजा नाई दिहिन कि चार ठो दीदी बहिनी देखे सुने आवे तो दे ले दी। अरे उहो हम अपने घरे हलवाई लगवाई के बनवायन तो सब मुँह देखौआ करे आए तो सबका उहे एक एक दुइ दुइ ठो दिहन। एतना दलिद्दर घरे बियाह कइ दिहो। अब बिटियो के केथुक सहूर नाई है कि बिटियो के गुण ढंग हुए, न खाना बनावे के सहूर, न बैठे के सहूर, न उठे के सहूर, केथू लायक नाई बियाह करवायो। बियाह देखे आए रहे, दुनिया भर बहाई मारे रहे, दुनिया भर सामान दियब। अरे न जनी काव काव कहे रहे, ओकर कुल के तो हमरे नउवे नाई आवत। बियाह किहिन तो एक ठो साइकिल तक नाई दिहिन। तो इस दुर्भिक्षे के बियाह ना अब हमरे घरे लइके आयो। हम दान दहेज लइके बियाह करब, हमरे छोट लड़िका के बियाह है अब की। ए मलकिन, चिंता ना करो, बिटियावा तो तू अच्छी पाए रह्यू, उनके मजबूरी रहा, कहे रहे दुनिया भर सामान दियबी, लेकिन बियाहे के समय बहिया उनके उतना नाई जुरे जुटे पाए, तो उतना नाई दे पाए, दिल के बुरा नाई है, सही है, लेकिन अब की छोटके बेटा के तोहरे बियाह कराइत हई, दुनिया भर दान दहेज मिले, कौनो चीज के कमी नाई होए। अरे जाए दियो मलकिन, मान लीन मझिलके महिया नाई दान दहेज पाए रह्यू, बड़के बेटउआ पतोहिया महिया तो दान दहेज पाए रह्यू। बड़के बेटउआ पतोहिया के हम भाई दान दहेज तो देहन रहे, कौनो चीज के नाई कमी रहा, लेकिन लड़किया नाई केथू लायक देहे रहे, कौनो चीज के सहूर नाई है कि चाय नाश्ता खाना पीना कौनो चीज बनाए के दे दिए। न जनी कौने दलिद्र घर के रही कि कौनो चीज बनावे छनावे इनके अइबे नाई करत। बस खाली मोट के भैंस से हाथी से हई, खाही जानत ही बस। अरे समधिन, वसे निधड़क रहो, हमार बहिन लाखों में एक है, मुँह मांगा दहेज दियब तुहें, बताओ काव लेबू? मुँह मांगा दहेज देबो? हाँ, हाँ, मुँह मांगा दहेज दियब, बताओ काव लेबू? जब पूछत हा भाई, तो बताई देत हई कि काव काव लेबे। तो चार चक्का के मारुति लेबे, 5 लाख तिलक लेबे, चैन अंगूठी लेबे, कूलर, फ्रिज, ईवी, टीवी, एकड़म बकड़म सर सामान तो एका कुल जनते हो कि दिया लिया जात है। ठीक है, हमें सब मंजूर है, जितना सामान कही उतना सब दियब। ठीक है, जब सब तुहे मंजूर है तो आगे बाती बढ़ावे। अब पंडित जी साइत वाइत विचार दिए शादी के। अरे वाह मलकिन, राम सीता के जोड़ी मिलत है, 27 का 27 गुण मिलत है। बहुत अच्छा बियाहे के गुण है, और यह गुणा के हिसाब से आज के 10 दिन के बाद कि तो बियाहे के गुण है, कि तो ओकरे 2 साल बाद। अच्छा ठीक है भैया, तो यह 10 दिन बाद ही वाला बियाहे के दिन राखो और बियाहे के स्वागत के, बराती के, सब चीज के तैयारी करो, हम बारात लेके आइब। बहुत बहुत धन्यवाद समधिन कि इतना जल्दी बियाहे के मुहूर्त पहियरी, बियाहे के तू दिन धई लिहू और शादी के रिश्ता पक्का कइ लिहू। ए बड़की जिज्जी, देखती हयो केतरा लालची बुढ़िया बा। हाँ छोटकी, सुनेन, बूढ़ा केतरा दहेजे के लालची हई और केतरा तोहरे बाप के सबके सामने बेइज्जती किही, तुहे ताना मारी और देवर जी दहेजे के खिलाफ केतना रहत हैं। अई का बताई बड़की जिज्जी, अपने सबका जोन मेर रकत के आस बूढ़ा रवाए लेहे हई। का बताई, अब उ छोटकी बेचारी आए, इनके साथे कैसे रहे, कैसे एडजस्टमेंट करे, हमें तो इहे सोचे सोचे रवाई आवत है। ए ललका, चिंता न करो तू, हमें यही दिन के तो इंतजार रहा कि यह घर मा केव आवे। और काहे तू रोत हेउ? मान लीन तहार बाप नहीं दान दहेज दिहिस तो तुहे हरदम ताना बोली मारत ही, "दलिद्दरों क बिटिया, दलिद्दरों क बिटिया।" हमार बाप तो दुनिया भर दान दहेज देहे बा, घर दुआर इनके भरा बा, हमहू क तो गरियावत ही, लेकिन चुपाई मार के मुड़ी नीचे कई के सहि लेत हई। बस थोड़े दिन और सहि लियो, आई जाए छोटकी, देखे ई जौन नाच बूढ़क नचाए ई ना, उल्टी चलनी पानी भरवाए, तब ये रकत के आंसू रोइहैं। अरे बड़की जिज्जी, अगर कहूँ हमरे सबके निहाइत होए, तो उहे रकत के आंसू रोए, और अगर उ थोड़ा पढ़े लिखे होशियार होए, तो बूढ़े के कसरी निकारे।